लवंगा कपूर दई के दीवानी हे काली मैया। लहंगा कपूर चुराए ना। का बा यार, तू मंत्र बेकार करता है यार। बाबा, हमका कहे तो याद ना है सही से। हमके पनीर की सब्जी जरूर बने। हमका छोड़ हाँ, टमाटर न डाला जाए ओमे। शीतला आई महारानी, भैरो पहलवानवा। ई का हुआ यार? अरे, अरे, तो सब चला जाए भैरो। हैं? ए मुनावा तोका देखी चुड़ैल परतनिया की पहलवानवा रे रानिया। ए, यू बुता दी यार। रानिया। बुता दी होगा। चेलवा यार, अबे तक अउबे ना है, कनी कहाँ चला गा बिलाए। जय हो काली मैया की, भैरव बाबा की। आज जय में दरबार पे खाली ना जाए मैया, देखे रहो, भैरव बाबा देखे रहा। आइए बे। हाँ बाबा। कहाँ है बिलात रह्या? अरे बाबा, हमार मेहरारू ना उ धोए दीस जौन पहिनी थी, तो का की जात है, आज इहे पहिना, नहीं बिलाउ जाई। की ब्लाउज पहनबे तू? तो का वो मूड़े में बांधे मतलब है। अच्छे से। चले जा, बताओ। आज बाबा तू पहिले आइ गया, अगरबत्ती उरबत्ती पहिले न जला द्या। अरे यार, क्यों बुलाए ही ना। हमहू अगरबत्ती जल्दी से लेस लेई। हम बहुत जल्दी ओझा बने चाहत ही बाबा। ऐसे रोज आवत रहा, बन जाबे। कबो टाइम से पहले हुए ना। हम ना, हम सोच रही बहुत फेमस ओझा हो जाई। तो का हम इनके पीछे कह देबे यार तू? हम बहुत फेमस ओझा बने चाहत ही। कैसे यार नहीं गए अगरबत्ती ले से तू? हमका बहुत जल्दी ओझा बने के बा। एकर पैसा तू ही देबे अब। अरे यार, तू हियाँ रखे रहा, हम सोचे हमरे भी नहीं रखे यार। दुई ठी निकाल के जला दे, दुई ठी निकाल के जलाई नहीं। बाबा, आज एको गाँकी उकी नहीं आवत है। अरे बताए यार, दुई जने पूरा एक तो इतना अगरबत्ती जला दे, यहाँ आँखी लागत है। हटा देना हियाँ से। तो पहले सुना। एकर ब्लाउज तुरंत अभी ले जा दैया जी के रहन। अरे हमरे मेहरारू के बाबा, का हुआ? अरे यार, पूजा वाला सामान है, मेहरारू सामान लेके आवता तू यहाँ। तू का पहिनब आज हम? कुछ जिन पहिना, एका फेंक दे। हम फेंक दे रही, हम ना लगाऊ। लाओ सब सामान हम निकाली। बाबा, आज नींबू ना मिला है, तो हम कहें टमाटर ले जा। टमाटर से काम कैसे चले, बताओ? जौन मिला वह लेके आए, ये मुँह ना मिलता का तो मार्केट में तो का करी? चला देखा जाओ जी। हाथ जोड़ा। हे टमाटर देवता, ये 21 मुंडी के कसम आटे, अगर आज ये हमरे दरबार में आइस। बाबा, ई कहाँ पाया हम, ई वाला मलवा? कैसे मंत्र में कहीं करा है, बतावा? हमहू ओझा बने के बा ना आगे चल के। ई सब हमहू चाही ना, तबे तो ओझा बनब। अरे यार, हम तोका लाइ दे देबे, शमशान घाट में मिलत है। ये यार, बेकार कर दिया, फिर बोली वैसे। हे टमाटर देवता, ये 21 मुंडी कसम आटे, अगर आज ये हमरे दरबार में आइस खाली गा, तो तू ही समझा के बनाए सब्जी खवाए दे सबके। अब आपन करम तू ही जान्या। हम ना, हम ऊ बनाओ, टमाटर के मतलब जौन चटनी ना हो, ऊ जेमे जीरा उरा डाला रहत। तू यार काहे यार फालतू बकवास कर, तो सीखेगा ना, बताओ, सीखेगा ना? अगर मतलब जैसे ना काम करिस तो, जैसे नींबू की जगह टमाटर लगावा गा है। ना काम करी, कैसे उनके कमो होई बतावा? नींबू मंगाओ, ले जाएगा, खाई ले तू। चटनी बना जाई, निपोर बने यहाँ। बाबा हो। हाँ। अब जोन अब के इंजन है, उनसे दारू मंगा ले, हम अबे दारू ना पिए खुद। दारू ना यार, वैसे अपन घरे कहें। मेहरारू बाहर अबे। चौक ये मेहरारू की क्या टेंशन? अरे बैठा बाबा, अरे बाबा बैठा। ए, बैठाओ, बैठाओ, बैठाओ। बैठाओ। बैठो, बैठो, बैठो। बैठा। एक बार आपन ला भैया। डेरवा दे यार, बार वो लगाए के। बैठा, बैठा, तैयारी, तैयारी बनाओ, तैयारी। अरे यार बाबा, पहले एक स्टार्ट, एक बंद कराई, घूं घूं करके जैसे गाड़ी स्टार्ट हो। आग लिया गा। सही दे। कट। कट। अरे बाबा, एक पनिये से आवाज निकाल दिया है हमारे। मन कहा रहा हम जाई बच्चा गाय लगा ली, दूध लगा ली। आगे देखो। चुप, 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 सीधे खड़ी हो। बाबा, हम ना एक ना अपने भैंसिया के लगे लिया जब, तो इनका देख के हमार भैंसिया दूध दे लागी। तो लिया जाई, पानी ये सवाल निकालती है ना। तू यार, ये बेफर्जी बात है भाई, चार जूते चार लात खावे का जान ले। हमार पड़िया मर गए बाबा। तो अभी का फालतू बोलता है? तो हाँ, एक लिया जावे तो दूध दे, दूध ना दे। ऐसे पूछ ले। भैया लिया जाई। का हो जाता है? मेहरारू अटक, उ पड़िया अटक। कहूँ कि पड़ी वाला रोग तो भूत ना पकड़ ली। देखा बाबा। हट! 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 डेरा जिन, डेरा जिन बाबा, इसे चिल्लात हन, बोकड़ात हन। इनके ब्रह्म है। अच्छा बाबा। ब्रह्म। और देख ले कुछ तो ना बाबा। कपूर उपूर जलाई, पता लगे। फिर ये पड़िया दहा बाबा। पड़िया आए यार, वो वहीं उतार दे, अब ओके आए। हम ना रात में सोए ना पाए थे इनका सबका देखी के बाद। तो एका उझाई उझाई जिन करा तू। माचिस दे। का है तू झोलवा में भर लेता, माचिसिया ताके चोराए ना ले यार। लवंगा कपूर दई के दीवानी हे काली मैया। लहंगा कपूर चुराए ना भाई। का बा यार, तुम मंत्र में क्या करता है यार? बाबा, हमका कहे तो याद ना सही से। तो हमको तो कहेगा अभी के? तो कैसे पूरा ही ना तो है। अरे यार, कनी कौन चेहरा मिला है? गावा, फिर से ये गाओ तो ही। हाँ। लवंगा कपूर धई के दीवानी हे काली मैया। लहंगा में कपूर धई के लगाएन। चुप रहा। हम गाउब, तू सुन्या। का? ठीक है। हम गाउब, तू सुन्या अब। अब ऐसे ए, इहाँ ऊपरी ऊपरी लाग दे दे, पाँच दिन है बाबा। इहाँ देखा था। अरे यार, उनके भूत पकड़ा तो का ऊपरी पता है। ये ऐसे ऐसे कर दिया, कब भैंस इहाँ लाग अगर गोबर दे दे तो पाँच के बराबर दे दे। नहीं दे, करे दे, वो भाई उनके बहुत दुखी है। अच्छा ही बताओ तू हमका, तोका कल जोन लिख के दे रहे, ओका लेके आया है? हाँ बाबा यार, लिख के जोन दे रहा ओका याद कम बा बस, बाकी मतलब याद ना करे ही, मतलब लिखा है। देख के पढ़ लेबे। हाँ। अब तू पढ़ा, हम तोके पीछे पीछे बोली देखी। हाँ, ठीक है। देख देख के पढ़ा। अरे लवंगा कपूर धई के दिया हो माँ काली माई। हाँ, लवंगा कपूर धई के दिया हो ए काली माई। फिर जानी करा रखला लाज हे मयरिया हो। फिर जानी करा रखा लाज हे मयरिया हो। बाबा आइ गे का हो? बाबा, बाबा। कौन है रे? आ जा। चुप! चुप! जौन भैंसे के मुँह ले आ दो ले ना, मुँह तो हाथ में धइ दे। हाँ, छोड़ दे हमके, छोड़ दे हमका। बाबा, हमरे डर लागल, हम जात ही घरे, हमको ऐसे जाए मेहरारू शॉपिंग करावा जाए के बा। अरे यार, इनके भूतवा के उतारे यार, तू जाता है। तो हम कहाँ पे सीखे? सीखबे ना। जल्दी सिखावा। बाबा, जितने चूड़ी उड़ी रहा, सब फोड़ डारी, यही गड़े उड़े हमरे, हम साफ करी थी यहाँ। बाबा, बाबा, ए बाबा, हमरे डर लागत है, बाबा। देखत हा, उनके भगावत ही, डर लागत है, डर लागत है। छोड़ दे हमके। चुप। ये टमाटर देता है इनका, देखा। सब मिले देहना बहाना। सब मिले। एक चीज ना छोड़ब। छोड़ दे हमके। पनीर की सब्जी जरूर बने। हमका छोड़ दे। हाँ, टमाटर न डाला जाए ओमे। शीतला आई महारानिया, भैरो पहलवानवा। ई का हुआ है? अरे, अरे, तो सब चला जाए भैरो। हैं? ए मुनावा तोका देखी चुड़ैल है परेतनिया की पहलवानवा रे रानिया। ए, यू बुता दीस यार। रानिया। बुता दी होगा। जौन बरम हो, जौन देवता हो, जौन चुड़ैल परेतिन हो, छोड़ दे एके पक्ष, एके पक्ष छोड़ दे। बाबा, ये तो है, तोका खुदे झारे लागे। बहाना चाहे सब मिले तोका, जौन तोका चाहे मंगाओ, तोका ना दिन बताए। हाँ। ये तो तुहिन के झारे लागे यार बाबा। कोनो दिमाग लगावा यार जल्दी। एक तू पकड़ा। छोड़, चल। हट। एक लवांग खवा देती बाबा, शांत हो। बैठे रहो, बैठे रहो। कौन तोरे बंदी ओझा मारा रहे का? हाँ, हाँ, मारत रहन। चुप, झूम उम ना, बैठ। इनके उनके सेटिंग चल रहा का? हम यहाँ ना रहे, बहरे रहे ना। हमका लागत ना, ई कोनो ओझा से फंसी है, उहे ओझवा एकरे ऊपर मरी उरी गयो है, उहे आए बा। ये तो हम सोचे तोहरे आज झार के चला जाइए भूत प्रेत। अरे बाबा, जल्दी से तू अपन दूसर दिमाग उमाग लगावा, कोनो जल्दी लगावा, एक झार के भगावा। मचला, माचिस, माचिस। 250 रुपये लेब भाई पूरा, एक पूरा खतम कर देबे। हाँ, इनका निकाल दे भूत बस। हम दे दे जाइए, जितना लेबे, खर्चा पानी सब। ए टमाटर देवता, तू हमार सुना। सब मिले, सब मिले। ए हो टमाटर देवता, कमवा काहे नाही कइला? करे तो ही बेटवा, अरे। हथवे ना रखिया। रखा दही बाबा, रखा दही। बस। बस। बेटवा, एक एक ही बार चुआ लिया। ले बाबा, ले, ले। चला, उचार ले बाबा, उचार ले। जलाए दे बेटवा एका। जला दे बाबा, जला दे, हम सीखे ही, उतना सीखे ही बाबा। फिर हो गई थी। बस पकड़ ले, हो रहा है, पकड़ ले। ले, सही होइ गई, हाँ, जा, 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 लिया जा। अब सही होइ गई। का हो? हियाँ का करे आ रहे हैं? अरे भूत प्रेत चढ़ गया, उहे उतरवावे आ रहे बाबा से। हमका तो कुछ ना, हम तो घरे काम करत रहे। कब काम करत रही है? देखत के बैठी है, काम करत रही हूँ। ला, पैसा वैसा दे, चला भागा इनका लेके। कितना दे बाबा? बाबा। 250 रुपया। ए बाबा, पता ना है। चला, अच्छा, चला, माँ, बहुत शरीर पिरात है। निकाला, निकाला, 250 रुपया निकाला। अच्छा बाबा, निकाल। काम बन गया। अब भाई तुहिन की लइ जात, ई झाड़ देत, जोन ओझा रहा। 50 रुपया। 50 कैसे यार? 250 मांगा था। 250 दे, 250। 250? ले, चला। 200 का का होई? एक बार आप 250 कहा था ना बाबा? 250? इतना मेहनत करे रे भाई, ये नहीं भूत उतारे लाग रहा हो। यो दे, जोन बराबर। चला, बहुत शरीर अब पहले सुना, ऐसे ना जाएगा है। हट। कल हाँ। अंग्रेजी वाला गड़वाड़ा वाला, गड़वाड़ा वाला एक ही। हाँ, ठीक। का कहत हैं लोग? पौआ, दारू। हाँ, हाँ, हाँ। एक ही ये पहुँचा दे यार। हाँ। और पनीर, टमाटर जिन लाया, टमाटर ना डालेगा, बनवा के लाया ना, वो बनवा के मंगाई। सब डाले, लेकिन टमाटर ना डाले आप। ठीक है, ठीक। हाँ, सब बनवा के पहुँचावा। बाबा, सब मिल जाए, हमका आराम हो जाए, बच्चा। बाबा, तंदूरी रोटियां मंगाए ला। जल्दी बाबा। पहले सुना। हाँ। के ठी रही? तीन चार ठी तो खा लेब हम अकेल। 10 ठी तंदूरी रोटी ले आया। 10 ठी। 10 ठी? हाँ। चला, ठीक। और सुना, 6000 रुपये की व्यवस्था करे रहा, तोरे हियाँ आऊ बांधा उंधे। ये एक महीने के लिए है बस, ना हो? हाँ, एक महीने बिना बांध दे। ठीक है। 6000 रुपये लागे और ठीक है। फिर एकदम सही हुई है। यार बाबा, वहीं तोहरे ऊपर भारी हुई रहा। अरे यार, हम डर गए, हम भागे वाला रहे, इनके कोशिश करी, इनका भरोसा रहा। बाबा हो। हाँ। हम अब जात ही, हमार मेहरारू शॉपिंग करावे के बा, और का किया था हमरे मेहरारू के ना, रतिया में कहाँ निकाल आवत है कि ऐसे, मतलब, ऐसे उपरन ते सोत है, फिर कहा था कि हमका हियाँ से कैसे कैसे छोड़ा दे, हमका ऐसे कैसे छोड़ा दे भैया, हमका कैसे निकलवा दे। फिर लेकिन, मतलब, कुछ देर ऐसे ऐसे करा, फिर सोवत है, 1-2 बजे सो जात है। लेकिन रात में यहाँ परेशान करत है, हम उठी तो तुरंते चला जाइत बहरे सोए। लाओ, देख लियो जाए। जाए लिया कि आई का पहले? जा लिया का, जा। बस ये एक सब यहीं धइ देते सामान वामान। ठीक। का कुछ लेके आओ कि तू अपने सामान सब देख लेबे? कपूर, लवांग लाग। ले, अच्छा, एक अपन बैग ये हो गया, हम जाते हैं। आवा जल्दी। बाबा, बाबा। हाँ। ले लिया, यही देख लेता जी। बैठा, बैठा। तू यार, कदी बैठ गया यार। अब भाई फालतू डिस्टर्ब करबा। बाबे जाने रतिया में कान निकाल से सोवत रही थी। तो कहा हमका छोड़ाई ले, हमका भैया, हमका यहाँ बचाई ले, ऐसे ऐसे चिल्ला दे, पता ना है, नहीं चिल्ला थी, का है। हमके दिखा ली बाबा अपने हैं तो। का बोले, मंत्रो भूल जाए। ये ढाक ला। काहे ढकवा दिया हो? अरे यार, तू बार बार ऐसे ऐसे वही घुसा जाता है, तो का करी? झाड़त रहे यार। चल, झाड़। रात रात झाड़ दी। लवंगा कपूर धई के दीवानी हे मैया, देर जानी करा रखा लाजे मयरिया। ओम शिव, ओम शिव, ओम शिव। बाबा, इनके ऊपर वो को बुलाओ भूतवा के, जोन रतिया में आवत है। रुका, बुलाओ तो ही। गाँव का है, गाँव का नाम है, गाँव का नाम है। बाबूगंज के। एडी महाराज, जाके बाबूगंज वाली के बुलइहा। यार, उते ना बटे, ओकर टमाटर देवता से खाए पड़ी। ए टमाटर देवता सुन ला हे भैया। का हुआ वो? हे भैया, तनी इनके ऊपर करा दे तो। आवे लागा, आवे लागा बाबा। आओ तो, आओ तो। कहाँ से आया बोला? हम कतौ से ना आई, हम हुईं पेड़े बैठा रहे, एन गए रही लैट्रिन करे, और एन हमका देख लीनी अचक्के में, हमका पकड़ लीन एन खुद। बाबा। हाँ। हमार मेहररुआ इनका पकड़े है कि भूतवा इनका पकड़े है? तबे कहबे कि हमका छोड़ावा, छोड़ावा। हाँ। का करी? इनका कैसे छोड़ा दे? हमरी मेहरारू बहुत खतरनाक है, रोज संझा सवेरे हमका खुदे मारत रहत। का करी तो ले ली। छोड़ा दी? एका छोड़ा दे बाबा, काट दे। सरौतो देखा वही मोटम होई। एका छोड़ा दे, बंधवा दे, एकदम खत्म कर दे एका बाबा। बहुत परेशान बा। राती में उठ उठ कहत कि हमका छोड़ावा, हमका छोड़ावा, इनसे छोड़ावा, इनसे बचावा। हम जानत ही भाई, हम खुदे मेहरारू जानत ही, हम देखत ही कैसे होत हैं। लुलिया मांगेला लुलिया, कार मांगेला। बकस। देवरा धूड़ी चाटना बा। बरखास। बाबा, एको बीमारी रुके ना बाबा, सब भगा जाए, चाहे ठीक होए। तू या पहले बीमारी भगा दे, पहले करत तो ही या काटत तो ही। हाँ, हमका डर लागल, राती में बताए ही तो करा। शीला हऊ का, तोहर आँख नीला नीला बाबू, शीला हऊ का। बरखास। बाबा, ई गाना भोजपुरी में सुने ही है। अरे यार, ई नया जमाना के मंत्र आटे, बोला ना फालतू। अबहीं कटबो ना करब। कपूर कहीं ऐसे चीख के ला रहे का? अरे बाबा, काम चलावा, जानत हा, तोहार चेला ही। जहिया से चल गइली छोड़ी के हमके, बरखास। बाबा, इसे गोल गोल पाई खींचत नहीं है, इनका तो रोका, इसे गोल गोल घूमत यहाँ। रुकिए, रुका, आप बहुत बहुत बीमारी है इनके, सब कटता है। बरखास। बालम थानेदार चलावे जिप्सी। बरखास। कमरिया गोले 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 डोले राजा जी। बाबा, बरखास। मुड़िया गोले गोले डोलत है। उहे भगावत रहे, दे भागे। आगे लाओ। ओम जं जं चंगा मंगा बरखास। सही हो गया। हमसे पैसा वैसा ना लेवे? काहे ना लेवे यार? हमारे में फिर कमीशन वमीशन रहे? 50 रुपया आता है, वो काट ले, और का बताई? हमार सब ठीक होई गया बाबा? हाँ, ता सब ठीक होई गया। हाँ। चला ठीक है, फिर आप इनका जाते शॉपिंग करवाए, फिर कल आओ। ठीक है। चल रही बाबा।